चला जाता पतोहिए के लिया आवता, ढेर दिन होइ गया है। अब ठंडी पाला मार हाथ गोड़ काम नाहीं करते, एकदम पाला होइ जाते। चला ठीक है, हम सोचते हैं ढेर दिन में समधियाने गए, जाए मोर के समधी से अपने भेंट अखबार करे आए, तब ठीक है। ठीक है, जात है हम, बिना पतोह लिया हम आउब ना, ठीक है? ठीक है। हाँ। अब जात है, बिना अपने पतोह लिया हम आउब ना। समधियाने नजदीक ही आई बाटे, जल्दी पहुँच जात। समधी किहाँ पहुँच गए अपने, अब मिल ले रच के। जय राम समधी भैया। नमस्ते, नमस्ते। और ठीक है? अरे हाथ भी मिलाओ, गले मिला, गले मिला, गले। और भले हाँ? हाँ, हाँ, भले, भले। बैठा, बैठा। और बताओ समधी, सब ठीक बा? हाँ, ठीक बा। और कैसे चला? और समधी, सब भले हैं घरे वाले? हाँ, हाँ, सब ठीक है। और लड़के बच्चे का हाल एकदम चाल? ठीक, ठीक बा, सब बढ़िया बा, सब। गेहुआ हुआ बोए आ कि ना अबकी? हाँ, बोए ले, एकदम पूरा ठीक है, बस सींचे के बाकी बा, सींचे के है अब जल्दी। अबे सींचे ना आई है। अबे सींचे ना बाटे। अच्छा, बैठे रहा, बढ़िया से बैठे, आवते पानी लेके। ठीक है, ठीक है। ला फिर पनिया नहीं पी ले। अरे बाप रे, बैठा, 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 पनिया कहाँ जाता होता? पनिया पियत बाटे, बैठा। और बताओ समधी, गवइये का हाल चाल है? अरे गवइये एकदम भले हैं, सब मजे में हैं एकदम अपन। और समधिन हरे भले हैं? हाँ, समधिनो एकदम भले हैं अपन, उन्हें परेशान हैं, कहीं ठंडी बहुत लागत बाटे, ज्यादा अपने पतोही के लिए। आप आन हमरे घरे के रौनक बढ़ गई, तब बतावा, बड़ा जिया धड़कात है, कैसे चले न? रहा, हम बतावत है तोका कि काहे बिदे आई है, कैसे चले है, सब बतावत है हम, परेशान ना हो। आओ समधी, ना चोलर ये आराम कइल, उतना दूर से आए होबा, थक गए होबा, आराम कइल। आए रहे वहीं बिटियो का आने अपने पतोहिया के, हमरे बुढ़ियो अब ठंडी में जानते ही है, काम वाम कहीं ना पावत, काहे जाता पतोहिया के लिया के आवते हमका, हम बहुत परेशान भरे कि हम जाई पतोहिया अपने लिया के आई, यहीं बिदे हम आए हैं। अच्छा ठीक है, अब भाई मलकिन से पूछ ले तब बताए। ठीक। अरे वहीं अपने बिटियो के आने आ रहे हैं पतोहिया के अपने। विदाई ना होई। काहे बरे, काहे विदैया न करबे? थौने थौने आ गई रही। आज 5 साल होइ गया, आज चला है। जब हमार दमाद आ तब जाए। कौन सारे इनका आगे हमार कोनो इज्जत ही नहीं है, बतावा। बतावा, एक जनी के हमारा पीछे झाँकत गिन, कहत गिन विदाई न होए। बतावा, इतनी दूर से चला आए दोपहरी में। समधी, का हुआ? अरे का बताई, तारे जिन जिन बैठी हैं अंदर वा। बैठा, वो बैठा। टपर टपर बोले जाते, कहते विदाई न होए। बैठा। अरे बैठा है का वो? बैठा। अब जानता हा इनके से मलकियाना से हमार तहार चले ना। अब ये आपन से गिनती होए, होए ना। अरे का बताई, अभी मेहरारू ने आपन आपन राज चलावे बैठी हैं, बतावा। अब अपने दमाद को नहीं बुलाओ, अब नहीं यहीं से रही हैं, उन्हें यहीं तो विदा करके लेके जाएंगे। बैठा भैया, बैठा। नहीं, बैठा, बैठा ना, अब जितना हमार मेहमानी हो गया, हमार मेहमानी हो गया, अब हम चलते अपने घरे। कहाँ जाता है? हमार पतोहिए कहाँ गई? ये साल धर खड़ी हुई का आरती उतारबे का? बतावा, आरती उतारबे का उनका? हाँ, ये बेटवा ससुर जाइए, अब उन्हें लिए कहिए हम। अब हमार तो गिनती हो चुकी है। माला फूल लेके बैठी हैं, बतावा। एको पैसा की इज्जत होत ना है हमार सबके, कौनो गिनती बा ना है हमार। उहे अपने बेटा बोला सारे का, उहे जाए सारे ससुरारी अब। आज के बाद कहो सारे झांग नहीं पड़ी हुई है। ए बेटवा, बेटवा, आवा, तहार बाबू बुलावत हैं। आवत ही अम्मा। का बाबू? जाई आपन मेहरारू तुहीं लेके आया, ठीक है? ये बेटवा, बेटवा, नहीं आवा। भाई, कुछ पैसे वैसे दे दे, अब जब जाते ही यही तो हम कुछ अपने लगे से दे दे, तो हम कुछ लेहे रहबे, कुछ लेहे जाबे। अच्छा, अच्छा ला बेटवा, हुआँ ज्यादा हल्ला गुल्ला जिन मचाया। जा आज बढ़िया से कपड़ा उपड़ा पहन ले, जा आज टेंट पेंट होई तब जाया। अच्छा मार के लिया चला आया दिन दहाड़े। ठीक है, ठीक है, ठीक है माई, जात ही फिर। मैं जो तबे चला आया। अरे ठीक है, ठीक है। जात ही ससुरारी, जब अनियार हो जाएगा तो हमका देखात कम, हम कैसे पहुँचब वहाँ, हमरे कुछ समझ में आवत नहीं है। चला, चलत ही, कैसे चलत ही। हमार इज्जत पानी रखे भगवान। अगर हम सही से अपने दुल्हन के लियाई चला आए, तो तोहका खड़ा ही लंगोटा एकदम चढ़ाउब। अब तोहार हम इज्जत कइ के जात ही, अब तो जाबे करबे, चलत ही। मना चुनाई के निकरा ही। अब ये रतौंधी के बा, हमका दिक्कत और का बताई अब हम। ए भैया, रुको रहा तो। हाँ भाई जी, बतावा का भाई? कहाँ जात है? भाई, ये ससुरारी जात रहे थे। तू कहाँ जात है? हमहू ससुरारी जात ही। अच्छा। कहाँ बा ससुरारी? हमार ससुरारी तो मोलनापुर है। अच्छा, हमार ये मोलनापुर है, हमार तो ये 1-2 बीघा चला जाओ यहीं बा। अच्छा। हाँ, हमरे ससुरारी है। हाँ। तोहार भाई बहुत दूर बाटे। हाँ, दूरी तो है। चला भियान ना परसों तोहरे खिए चला चल भाई। चला ठीक बा, चला। हाँ, चला। मगर भैया, एक समस्या हमरे पास बा। हाँ भाई, बताओ। हमरे जब रच झुलफुल होए लागत है, तो हमरे रतौनी पकड़े लागत, हमका कुछ दिक्कत नहीं करते। अच्छा, चला, दोनों जने कही चला। अरे भाई, ये जौन तहार समस्या हुए, तो हमरा हुआ है। चलत ही, बड़ी बेइज्जती होइ जाए, कैसे हम तो पहलवान वीर बाबा पूरा लंगोटा फंगोटा कुल मान के आई यही, हम तो कहे कि मिल जाए, साथे लिया जाबे, हमार तो होइ जाए। चला, अब चलते हैं तो। चला, अब कैसे चल जाए, चलते ही यही। हाँ, हाँ, चला। चल, हाँ। जानवरवन जब बोले लागत हैं तो का होत है? अरे, लागत हो गरमा गया, उन्होंने तो ऐसे हमारा एक बछवा बा, सारा 2 रोज से बहुत बोलत बा। अच्छा, दिखवाए यार अच्छी। ठीक है, दिखाए ना, बछौना तार खराब हो गया है। ठीक है, ठीक है। देखा, चला, चला, समय पास होइ गई। आ कब या सब पहुँच गए ससुरारी, कुछ समय न पता लाग। पहुँच गए? हाँ, पहुँच गया, यही यार। चला फिर। और? बाबू पाला। अब खड़ा हो। और? खुश रहा भैया, खुश रहा। और ठीक है? हाँ, ठीक है। और बतावा, का हाल है? ठीक है। बैठे। आओ, आओ, बैठे हो। आओ, बैठे यार, ससुरारी यार, कौनो मजाक ना होए। आओ भैया, घर का का हाल चाल है? सब ठीक है। बाबू आए नहीं, तिनका चला गए, तब हमका आवे के पड़ा। हाँ, विदाई आए रहन, विदाई करे बरे, विदाई ने भाई। हम कहे, "भैया के लिए चली रचे, दुनू जने रहा, भाषा बोलब, कायदे से कर जाए।" भैया, शिवांग, पानी वानी लेके आवा। ठीक है बाबू, लावत ही। तब बेटवा बैठा, आवत ही हम चादर वादर लेके बिछा उछा देते। अच्छा, ठीक है, आओ बैठा हो, यहाँ आओ, यहाँ आओ राजू। ना, ठीक, उधर। चला। रख। आओ ननकवा, का हाल बा? ठीक बाटे। पढ़े उढ़े जात है कि नहीं? पढ़े उढ़े जात है? हाँ, जाई थी। चला ठीक। घूमे दिन, आवारागर्दी दिन के है। सब लड़के सारे पढ़े जाते हैं, घूमत हैं साइकिल लेके। अब पढ़ाई के उम्र बा, पढ़ ही ले है। ठीक है? हाँ, ठीक है, हम आवत है। ठीक बा। ठीक है, ठीक है। और हो, और का बतावा हाल चाल? और भाई, आज गए तो तोरे ससुरारी। हाँ। मेहररुआ नाहीं दिखात बाटे। वही है, कतहूँ काम वाम करे गई हुई है, एक मारा नाहीं दिखात है। और सड़वाइन वड़वाइन नाहीं को। देखा, वो समय रही नाहीं गई है हमार तोहार। अब सब निक नाहीं लागत, मान लो तोहार चल जाए, हमार तो ना चले भैया। अब हम ई सब करी तोरी तो ना, हमका ई सब निक नाहीं लागत। अरे, तबो सड़वाइन वाइन तो। हाँ, हाँ, सड़वाइन तो हबई किन बा, ये झोल फोल होत बा। हाँ। ना, और लाग हमर बहुत तगड़ मैदान। अब हम मैदान जाए चाहत ही। अच्छा। अब देखात नाहीं ने। बड़ी बेइज्जती होइ जाए। और ऐसे तुहो, तोहरो वैसे हमरो। ऐसे तो हाँ, ऐसे करे ना, हाली चले तो अब मैदान होइ जाई। ठीक बा, चला। चला। चल। आवे दे बाबू तब। ठीक बा, आवे दे तब चली। हाँ। नहीं कहीं बता के, हाँ, नहीं तो कहीं कहाँ चला गए। अरे बाबू, जरूरत से जाबे हम मैदान। भैया, इनका सब लिया जा बच्चे मैदान। वहीं नलकूप ढिब्बा बाटे, वही लेके चला जाए। दुइ कदम जाबे तो एक खड़ंजा के रोड मिले। सीधा जिन चला जाए ना, तो एक गड्ढा बाटे। अच्छा। वहीं गिर जाबा। ऐसे सीधे जाए पकड़ के, वहीं एक भुखमरी तालाब बा। वही तालाब के जगह बगली जाए, वही झाकर बा। झाकर बा, वो चला जाए, बस वहीं पे भाग जाए। चला हो, सवेरे निपट जाई, नहीं तो यहीं बैठे रहे हुए थे। चला। आवा। ये बेटा राजू, हम ईट मारा या ससुराल जा रहे या पगड़ी ले ली रहे। हाँ। जाने, पहले से गठिया ली है। और ये फैलाए देबे यहीं चकरोटवा पे, अपने से मैदान हो जाए, यही पकड़े पकड़े फिर चलाए होए। हाँ, अब देखात बा नाई, फैलाए दे ही, फैलाए दे ही, तो चला चले होए, फिर जब मैदान होए है, तो ये पकड़े, अब पकड़ के चलाए होए घरे, फिर ये खड़ंजा पकड़ के। होई ले भैया। हाँ भैया, होई ले। चलाओ, चले, ये अनौछुआ पकड़ ले। चला, कहाँ बा? या देखा, कजनी के सड़किए अनौछुआ धइ दिए। No, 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 no. हाँ भाई, ये पकड़े, पकड़े, चला, चला। चला। No, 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 no. अरे राजू, फिर कहाँ चला आवत है? अरे फैलाए तू ही रहे चकरोटवा पे। हाँ? का होत भाई? अरे राजू, अब हियाँ तो चकरोटवा पे धरे रहे हैं। के झलिया में खड़खड़ावत बा? अरे हाँ, मही राजू। अरे हे, ये जौन है, हम कही जंगल जौन है, 5 बिस्सा का है, ते कहा था 1 बिस्सा का है। ये देखत रहे, हम इनका गए रोबाई, हम कही 1 बीघा से कम ना गए, हम वो देख ही आके। ओ अच्छा, अच्छा, मेहमान तू हा? हम कहे कि मेहमान है। अरे, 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 तू गिर गया का? हाँ राजू जी, अरे, लागत खड़ंजा पहुँच गए का? हाँ, हाँ, बस यही है। चला। चला। खड़ंजवा ही है ना भैया? हाँ, हाँ, खड़ंजवा ही है। चला। देखा भैया, पोल खुले न पावे ना, ससुरारी हमार बहुत बेइज्जती हो। आराम, आराम चला। पहुँच गए कि नहीं ससुरारी है भाई? चला। हाँ, बस ये ठीक है, चलता है, सर पता ही है बस। हाँ, हाँ। अरे मेहमान, क्यों रे? पानी भरी बा, गड्ढा बा। अरे हमका खुदे देखात बाटे पानी भरा बा। हम गड्ढा नापे में बहुत तेज है। ऐसे नहीं समझे। हाँ। नलकवा चला। चला थे देखा। चला नलको चला देते हैं। चला, चलाओ। चला। हाँ। चला। चला। कहाँ अटक गए हो तुमसे? हाँ, कहाँ पे चला जाता है? ताला बंद होता है। कहाँ में भी आई जाता है? अरे, ये देखत रहे केवाड़ा कितना बढ़िया लगवा यार, आज तो शीशमे का है राजू। ये हमका लगा सागौन है, देखा था कैसे बाजत बा? हाँ, सही कहा था। है ना? क्यों रे? चला, चला। चला, एक ही चला, एक ही। चला, आवा। वो कहाँ जाता है? ए भैया, ए, इधर क्या हुआ है? एक ही जाता है, आवा। हाँ। एक ही चला, एक ही। चला। मैं बहुत इज्जत करत रहा ईमान ननको, जानते हैं, जब हम आए थे ससुरारी में, तो बहुत मान सम्मान करत है। हम एकरे ओथा पे बहुत जान लग। चला मड़ाई में बैठे। क्या हो गया हो? अरे राजू, ये मशीन हमार बुढ़ऊ बहुत बढ़िया मशीन रखे हैं राजू, वही देखत रहे कि एकर किर्रा उर्रा बहुत मजबूत है। अच्छा। हाँ। फिर ननकवा है। हाँ। चल भैया। चला, एक ही, एक ही, हाँ। हाँ, एक ही चला, एक ही। बैठे। बैठ। बैठे। चलो ठीक है, बैठ गया। कहाँ हुआ? अरे, ऊपरा बैठा है, ऊपरा। अरे, हम कही चदरा बिछाया नीचे, वही बैठ जाई। बैठा खटियो। यार, ऊपरा काहे बैठा जाता है यार? अरे यार, हम बाबू इतना बढ़िया गद्दा लगाए रहे, हम जनते ही नहीं रहे, तबे तो एकदम गुलगुले में घुसुर गए। नहीं, देखे ही हमार ससुरारी है ने? हाँ। कितना इज्जत होता है हमारे यहाँ। अच्छा, तू से बैठा रह, हम जाते मम्मी के देखी खाना बनाई कि नहीं। हाँ, जा। और ऐसे बाबू को भेज दे भाई। ठीक है, ठीक है। ठीक। राजू यार, बैठा जाए, अब देखा प्रॉब्लम होत है। अंधियारा होता है। अंधियारा हो, अब होइ गया है, जान ले, अब हमका तो रच्चो देखात नाहीं है, ये तो केहू हमका देखात नाहीं ना कि के कहाँ बाटे। मऊ ना देखा, देखा हम तो कहते ही गत्ते से काम कइ लीन जाए, काहे के आराम सोइ जावा जाए। हाँ, खाई होई के। हाँ, खाए होई सोइ जावा जाए, नाहीं तो वहीं बड़ी लफड़ा होइ जाए, वही जौन मनाई चला ही। अरे हम तो सोचत ही कि कैसे पहुँच जाए ससुरारी से घरे अपने, ज्यादा ठीक रहा। चला ठीक बाटे, सब होइ जाए। का भैया, आ जात गया? हाँ, हाँ, भैया। आ बैठे, बैठे। बैठे, बैठे, कैसे उठ गया था? बैठे। बैठे तुम, बैठे तुम। बैठे। अरे कहाँ ऊपर है, कहाँ? हियाँ बैठे राजू, तू तो यार ऊपर बैठे जाता। हाँ। ना, हम सोचे जगह ये बाटा ही तो हम। और बताओ। दरअसल ई गद्दवा जहाँ से ले गया है ना, गुलगुल है। ये समझ नहीं पावत है कहाँ बैठी, यहाँ बैठी, हाँ, कहाँ बैठी। और बतावा। बाबू, का हाल है? ठीक है भैया, तब बतावा। तो को लड़कियन देखात नाहीं हैं? अरे लड़कियन नहीं, कतौ खेलत होई अबे, अब अंधियार हो तब दिखाई। हाँ। और भौजी कहाँ गई? बिट्टी खाना बनावत है अंदरवा। अच्छा। बिट्टी खाना बना, लइके आवा जल्दी से, भुखान होई सबे। अबे नाय बनाबा, रच खिए चलाऊ तो। आवत ही रुका। ये साहब हो, जूता उता निकार दा, आराम से बैठा जाए। थोड़ी देर बतलाया जाए तो टाइम पास हो जाए, है ना? और हमारे बहुत तगड़ से अब कैसे होए, हमारे कुछ समझ में ना आवत है। हाँ। चला ठीक बा। हमरे पेशाब बहुत तगड़ लाग गया, अब रहाई से नाय होत बाटे। अब हम कैसे जाए, तू चलबे? हम ना चलब, तू ही जा, जा, रात ही होई गई भाई, देखा आराम से जाए रखी, नाहीं पता लागे पोल खुल जाई। अरे ससुरा चला चलता तो ज्यादा ठीक रहा। अरे जा, चला जा। ये तो जब से ही भतवा उतवा खाए ले थे ना, घर से एक टाटी भात खाए ली, तब से हमरे बार बार पेशाब लागत ही है। अब हम जानते हैं बेइज्जती हमार होई के रहे ससुरारी में, यही काम, अब बेइज्जती होई न होई के बाटे। तब ले तू बैठे। हाँ, जुतवा निकार दे, आराम से बैठे। ठीक बा, जा, दूर जिन जाए। अरे देखा, गड्ढा हुआ है यार ये। लागत खटियो के निचवई है का? हाँ। जा, कहीं गावा नहीं, कहीं कहीं। जा, ए खटियो के नीचे गढ़ा बा, जा हमरे लागे तब देखा जाए। जा, तो अरे कहीं राजू का। मार ननको आए देखे ना, कहे सरवा का यहाँ गंधात बाटे। अरे जाए दिया, कह दिया पेट्रोल अड़ाई के रहा, ले जाए रे, साइकिल तोड़ के रहा, हम कहे। ना? हाँ, कि जब बचा गया, जनते ही यहाँ सरकार में। साँड़ वाँड़ बहुत घूमत हैं। देखे रह बचा, बेइज्जती जिन करवाए, भैया न ससुरारी हमरो चले जाए। ठीक बा? ठीक है, जात ही। जा, जा, रख, जल्दी से जाया। हाँ। जा, निपट के आवा जल्दी। कैसे जाए, हमरे समझ में नहीं कुछ आवे। निशाना लगावा, जा, अरे राम, ज्यादा तेज जिन बोला हुआ, नहीं पता लग के सुन लेता। कैसे जाए, हमरे कुछ समझ में आवत नहीं है। चला गया का? हाँ यार, जात ही। जा। आ गई, अब का बताई, कैसे पहुँची? क्यों रे? दीवाल बनाए हैं, चुकबे नहीं आवत बस यार। अब भाई पहुँचे भाई नहीं आई की। घर बनवाए हैं, का बनवाए हैं? पहले वहीं, मगर बेइज्जती होइ गया है, ससुरारी आई है। सरवा घर ही नहीं समझे में आवत बा, कितनी दूर बा। अरे, यहाँ कहाँ चला है? क्यों रे? अरे, दिवलिये पकड़े रहे वहीं से। पता लगा बेइज्जती होइ जाए वहीं। दिवलिये फूट गई है। अरे ससुरारी आए, का हुआ, यही बेइज्जती होइ जाए। चोर आवे, चोर आवे। कहाँ उधरिया लगत है? कहाँ गए मेहमान? हाँ? वो गए रहन पेशाब करे बे, आए नाई। कहाँ गए ने? इधर ही गए। बाबू, कहाँ गया? और उधरिया कांड के बहुत हल्ला मची बाटे। चला भाई, चला, आवत है, आवत है, जल्दी चला दे, सुअर उअर तो ना आया, या लुइयो लुइयो इतना ही खाता है, जल्दी चला। हाँ, उधर ही गए मेहमान। चला, हम आवत ही। हट जा, हट जा, ए, हट, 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 इतना मार, मार, मार। No, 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 no. मार डाटा का यार। का भा भाई, का भा? अरे, का भा? अरे, ये पेशाब करे आए रहे, देखत रहे कितना गहिर बा ई। अरे, ये का गड्ढा बा, जौन ये गहिर देखत हा, चला पहले घरे, ये का अरे राम।